मिस्त्री, तनी जल्दी नापा यार, झगड़ेलू जमीन है, नहीं तो आए वही जे। 16। 16? हाँ। वही चिन्ह लगाई दे। ठीक है, या बा चिन्ह। हाँ, नहीं तो आए वही जे, विवादित जमीन है ये। चला, ठीक है। ले धरा एक है। यही खनी? खना। कहो, ये का करता है? देखात ना का करते ही? अरे यार, ये हमार जमीनिया में तू ये का बनवावत है? अरे कल नपवाई, हमरे में आवत है, बनाए है तू सरिया। अरे यार, तोका बनवावे का है, सब हुआँ बनवावा यार। कहाँ हुआँ बनवाई? ये का बनवावत है हमरे जमीनिया में यार? कल हम लेखपाल बोलवाए के नपवाए भैया, ये सब सरिये तहा पे का गिरवाए ले, नहीं तो हम गिराए देब। अरे यार, हमरे जमीनी में ऐसे करबे यार? यार, हमरे में है, नपवाए एका हम। यार, तू अपन लग जा, हुआँ बनवावा, समझा, टावर सावर। आ हियाँ सब हटावा, ई सब झंझट, ई सब हटावा। का हो बे? देखा यार, का भा? अब बताओ, हमरे जमीनिया में यार, का कहती टावर लगवावत है यार ये? अरे, अपने तो कहत रहा, हमारे सामने वीडियो देखी थे यूट्यूब के, हमारे गोल गोल नाचे लागत है, अपने तो का भर लागत है, सही तो है काम। अरे तो यार, हमरे जमीनिया में यार टावर लगवाई है यार। वो तो सही है, कहो। बतावा यार, इनके जमीन है? एका हम नपवाए यही यार। हैं? नपवाए लेखपाल बोलाए के। अरे यार, पूरा हमरे में सरिया आवत गया है। यार, देखत आई पूरा सब हमार देखाता यार, तू अब हम हियाँ रहत ना रहे थे, सब बनवा लिए हैं। को कब्जिया ले आई है तू? हम हियाँ रहत ना रहे हैं। हाँ। बहरे रहत रहे। अबे टावर तो खड़ा होए, टावर रहे तो आप बढ़िया। अरे नहीं भाई, सब हमका कुछ नहीं बढ़िया यार, चलाते ना है। सब अपन सब टावर सावर 5G, 18 GB तोहार नेट पकड़े बकायदे, बकायदे जान ला, एको सीन रुके ना जान ला, बहुत HD में चले, बढ़िया तो है। हमका कुछ नहीं चाहिए, टावर सावर हम वैसे चले द्या। जैसे आज चलत जा, तू अपन एक सब हटावा। मतलब, ई जमीनी हमार खाली ना कर दे। हियाँ कुछ ना रहे, बता देते सीधी बात। अरे यार, मिस्त्री काम करे देबे, नहीं यार, शुरू कैसे करे दे, शुरू जिन करे आओ। ईंटा उटा लाया मिस्त्री? अब वो जबरदस्ती बतलाता है। हाँ? ईंटा है। ईंटा है? हाँ यार। अरे यार, ईंटा पाथर हियाँ जी रखा भैया, सीधी बात कहता है, इनका समझावा यार, मतलब समझावा। हियाँ तक तो मतलब तहाय है। अबे सुन, पहले हमू सुन। टावरवा जब गड़ गए, तो तोहार सब जानू जइहें, यह पहचान बन जाए कि वही बुधई घरे टावर है, बगले घर है। टावर सावर ई सब हमका कुछ नहीं चाहिए, बताया हमका नहीं जरूरत है। मोबाइल कौन चलावत है? इनका और कहूँ जुगाड़ बतावा। मोबाइल का आदि कौन चलावत, कीपैड चलावत है का? हाँ, की के टच वाला चलाई। टच वाला चलावत है। हाँ। तो यार, नेटवर्क तहार चले लागी। अरे नहीं, सबके चलत बा जैसे वैसे हमरो चली, मुला हमरे जमीन में कुछ न बनी, बात खत्म। मेरा भी बात करबे, आवाज ना काटे, बकायदे। अरे यार, सबके जैसे बीतत दिया वैसे हमरो बीते। पहले इनका अरे बताओ, सबके जिंदगी तो नरक होई गया है, कहा तू लगता यार, लेकिन हाँ, नरक सही है भैया। यार, एक हम लेकिन नपाई हमरे मा आवत है। अपन एक लगी जा, हम एक हम नपाई हमरे मा आवत है। ते टाइट हो गया तो मैं खुदे ढीला जी है, टाइट हो गया बस। बतावा, हमरे के बनाए ली ना सरियो, तू एका हमू बनवाए होते जाए के। अरे यार, जोन हमारे यहाँ यार लिखित है, कैसे कह देबे यार, तू नपवाया, लेखपाल कैसे नाप ले यहाँ? फरुआ के बेंट उचार तो सही है, फरुआ के बेंट उचार। सही रहे। का हो, फरुआ बेंटवा काहे उचारता भाई? भाई, हिस मारब और का? ई तो भाई सरासर अन्याय है। ई देखा, ई आया है फैसला करावा, ऐसे फरुआ बेंट चुरउब्या। ऐसे हम कुछ ना कहते ही। हाँ। हम कहते फरुआ बेंट देख ढील है ना बे, नहीं लागो जे ई कहते यार तू, कौनो चीज यार। ढील थवे, उचर गए। तू यार कौनो चीज बात समझते हम ही। अरे बनाई दे बे टावर खाली। ना बने दे भाई, हमार बात सीधी। बनवाओ बे टावर ते। टावर तो गड़बे करे हुए करत है पंचायत हम बटोरी घर से। गाँव के एको नेटवर्क सही ना चला, सब जान ला कतो गढ़ही किनारे आओ, रात के 12 बजे गाँव किनारे आवे, तो वह नेट सही यार, इतने गाँव हमारे जमीन मिले है, टावर लगावे बिना। कैसे तहाय यार, हम रहत ना रहे, रोकाए लीन तहाय होई गे। अरे ले फिर कागज दिखाओ, बात 2500 नौकरी तहूँ ले, पकड़, दे दे नो 2500 नौ, करवाए दे। मतलब हम एमा नौकरी करवाए? आउ का हमारे जमीन में हम ही नौकरी करवाए? अब केस कागज मांगत है तू, हम ये कागज लेके घूमत ही। तो भाई ओकर ले आई दिखावा, तू जब कहा था लेखपाल से नपवाए, ऐसे बात है, तू ही ना पे कागज लाके दिखावा, देखी ये तक है। गांजा उंजा पे है का तू यार? सुबह सुबह थोड़ा थोड़ा लगा ली। देख ले, तब तो हम मुड़वे घूमत है ना, तू टावर जैसे गड़ौते जैसे चाही ना। तू दांत का फाड़ता मिस्त्री, यहाँ आया दांत फाड़े। अरे कहाँ यार, बतावा जल्दी, हम चली काम करी। लेबे नहीं से खनबे मिस्त्री है। अरे नहीं भाई, कुछ न मिस्त्री है, नहीं खाना लेबे के। मिस्त्री नहीं वो ना खोलते, जाने हमें मिस्त्री दिहाड़ी दे दे फिर। जाही ना है, बड़का मिस्त्री। मिस्त्री तू बोला यार, दिहाड़ी अपन इनका कहाँ पकड़ के लाई? रोका था फिर। नहीं। दिहाड़ी तू ही देबे। इनका कहाँ पकड़ के लाई? दिहाड़ी हम देबे, ये आए के हैं। कहाँ से? ये आए बगल के। अच्छा, मंगरू भाई हन का ये? और का? ए, तेरी की, तब जैसे मंगरू खान चेहरवो है इनके। एक काम कर, टावर गड़ा, यहीं गड़ का वही टावर। और का गाड़ी हवे? समझे? चला फिर टावर गड़े ना, हाँ। तो ओकर देखा जाए, टावर गाड़ा तो। कहाँ जात बोलाए ले मनई, हमहू बोलाए लेब। हाँ। ऐसा है, जब तू सबको हमरे पंचायत पे नहीं मान, बताओ, पंचायत करे यार, टावर एक आता हम गड़वाओ, हम कहते हम ना गड़वाओ भाई, हम कौन दिक्कत ये है तो कहीं दिक्कत कौन होता है? लहसुन बोवत है, ये धनिया बोवत है। हेमा चाहे जौन बोवा जाए, वो हमार चीज है, हम ओका बोउब या ना बोउब, मुले ये टावर हेमा ना लागे। वह जबरदस्ती बदलात है, इनका चीज का इनका बना यार। एक काम करते हैं। कब जी आए हैं? धै के जाए कचहरी में दे, देखी कागज मुकदमा कर दे, जौन तालाब में घर बनवाए हैं, सब निपुर गिर गए कहर की। सब सरकार तालाब में है सभी। थाने से मंजूर है हमका, हम थाने ना, सब इस तालाब में बनाए हैं घर और ये। दिखाई। तालाब तो रहबे भा, सब भाँट लीन है, देखत तो है। गिर गए घर और तो सही हो जाइए ये, और ये अपने घर गिरई हैं। अगर सरकार आई है गिरावत, फिर इनका तुरंत पेनाल्टी भरे के पड़ी है। और वह भी हम प्रेम से गाली समझत ना आए हैं। समझे तो मान ले बात, कह दे अपने पहुँच से। भाई, भाई ना कहबे, ये भी नहीं हम कहे तू टवरवा गाड़े दे, घर चाहे गिरावा चाहे ना, तो ओका उतना हम दे दिन जमीन जाए। अरे यार, तो काका काहे मानते ना तू बतिया यार, माँ बात ना समझता है। तो का कहता? ई ने तोका हम कहे है, अगर मजा ना, अगर बुआ से हमारा रिश्ता कराया होता, तो हम तो फालतू यार बात ना करा करा यार। हम तोरे हो रहा है बोली हम। हो रहा है बोला ता, ऐसे बोला ता, कहता गड़वाई ले, गड़वाई ले, कहता फरुआ बेट उचार बे, तो और ऐसे बोला ता। अच्छा, एक दान फालतू ना बोला। छोड़ा मारा गोली, तू ही आवा पहले। एक ना तू हमका जीजा का देखा तोरे ऊपर। ले यार, तू ये राजी ना होता। अब वहीं टावर एको न गड़े तू, एक ना कह दे बस देखा। नहीं, ऐसे फालतू बात नहीं। हाँ। समझाओ। इनका समझाओ। तो यार, हम तोहरे वराय बोलब यार। नहीं, हमरे वराय नहीं जरूरत है भाई, जगह में तूने जा झगड़ा लड़ाई कुल मिले, अब उहे होबे करे। हाँ, बस, हाँ, उहे होए, बस। अब झगड़ा लड़ाई होबे करे। हैं? हाँ, झगड़ा ये घर खुदे हटाई है। हाँ, तू बे, लेकिन तू तो एक हाथ एक तो हा, कैसे जितबे तू यार? हम एक हाथ सारा शरीर तुम्हारे यार, बिजली पी के खत्म कर दे यार, धुआं में तो हाथ धुआं ही है शरीर। अच्छा, ज्यादा जिन बोला वहीं पे है। हाँ। हाँ, नहीं, मूड़ी है ना। तो का करी यार, एक मिस्त्री? का करबा, का काम करवाओ तो काम करवाओ। खड़ा कर लेंगे यार। टावर ना यार, गड़ावड़ हम कहीं ना पवाई ली, टावर ये खड़ा करी हैं। अच्छा, अब गड़ावा भरा भाई, हमका इनके बस तो ना टावर खड़े करे क्या? हमको काहे नहीं लगे टावर खड़ा पहचान था का इनका? ए, बतावा ता, बिना साहुल के देवाल जोड़े वाले मनई है। कहो। का ये तो हो? सब कहन बहुत तगड़ा मिस्त्री हैं हमका तो। ये तगड़ा मिस्त्री हैं? हाँ। पूछा उनके कि काम करें, भाई, ये दोपहर से पूछा इनसे। दोपहर से नाही लावा, तू टावर देखा ना, गाड़ी दिखाई बताया। हमका नहीं लगत है गाड़ी लेंगे यार। चला बिहान फैसला हो जाए तो टावर हाँ, तू वहाँ पे मनई बटोर ले बहू। अब एके फैसला बिहान होए। मिस्त्री चला घरे। कहो। घरे पैसवा भैया, पैसा तो मिल जाए यार। हाँ। चलाओ, चलिए, आओ, चलिए, आवा। चलाओ, चलिए, आवा।